का हो? हाँ। तू बतियात है? नाहीं भैया, हम एकदम सीधा ही, जलेबी खान एकदम सीधा ही। जलेबी खान सीधा है तू? तो बहुत नीक है, तू जिन बतियाए, हाँ? और परवीनो बतियात है? वो बतियावे करत था। मतलब परवीनो बतियात है, उनहूँ बतियात है। हाँ, तब उनसे कहे, कहबो बहन की लड़की से बतिया खानी जा, भीख मांग ले। अरे निगमुआ, सबे उठे नहीं का सोई के? अरे, ए निगमुआ, रात में नौटंकी देखे करे आगा? उठ जल्दी, उठ जल्दी, उठ, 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 उठ जल्दी, उठ, उठ, उठ जल्दी, पेरनी खेत बनो क्या, उठ जल्दी। रात में नौटंकी देखे करे आगा? कहीं बिस्तर तो सब बटोर के रखा ही। सब जगह कहीं ना कहीं बिस्तर तो बटोर के रखा ना। बटोर देना। हमारे में ऐसा मिला रहा है। तो के यहाँ है वो? के का कहियो बतावा? अरे तो हम सोवत था, तो मैं उठा दिया था क्या? तू का करे के बाटे? हम सोवत रहे। बिस्तर उस्तर बटोरा जल्दी उठा। उठा जल्दी बिस्तर उस्तर बटोरा। सब बिस्तर बटोरा रखा। अब अगर सोए तो यही तुम्हारा हम बता देते हैं। ठीक है, ये सब बिस्तर बटोरा रखा, बिल्ली खेत बनो चले जाओ। जल्दी करा। इनका हम गोहराए के जात ही कि बिस्तर उठावा। अबे इनका सुनात नहीं, हैं? सुनात नहीं ना, सुनात नहीं ना बे इनका। कह रहे बिस्तर उठाओगे ना, हैं? कह रहे मेरे खेत बनवे क्या है ना? कह रहे नहीं कह रहे? हम ना जाबे बनावे। ना जा बनावे ना आवे। कहे बिस्तर उस्तर उठावा ही, पाखा के सोवा था। घाम देखा कहाँ चला, भगवान कहाँ आ गया है? काम करेगा नहीं? का करे क्या है? कहे मेरे खेत बनवे क्या है ना? मेरे खेत क्या है? बेरनी खेत हम ना बनाउबे। तो का करबे? हमरे फोन के रिचार्ज टूट गया, हमका पैसा का रिचार्ज कराओ, जरूरी है। तू ही बतावा, हम धान के जुगाड़ करी, बेरनी खाते, तो का रिचार्ज जुगाड़ करी हम? हम ना जाने, हमका चाहिए। खाए खातिर तो खाते, रोटी ना खाम, चावल चावल खाबे। हमका पैसा चाहिए। पैसा तो कहाँ से लागी, बेरनिया कैसे होए? हम ना जाने, हमका चाहिए पैसा। हाँ, का करबे रिचार्ज जोड़ा लागी? बतियाबे। किसे बतियाबे? किसे बताई तो का? किसे बताई तो का? खाए खातिर का रोटी ना खाम, भाते भात खा के टाटी खा ले जा। अब काम करे खातिर वो नहीं सुन रहा था। हम ना रिचार्ज कराबे, हम ना। अब पहले मारा तो का कर काम करने जाबे, दे फरवरी लेके चलो, एक खेत पहले बनवावा। हम ना, हमरे से रिचार्ज करा। हम ना, हमरे से रिचार्ज करा। तो जा, जा तू खाया आज, खाया आज जाते ही मेरे खेत बनाए, लेकिन तू खाया तो खियाई तू। जा, जा। अरे परवीन भैया रुका। हाँ भाई। अरे यार पैसे से उधार दे देता यार। का भाव, काहे का? अरे यार रिचार्ज करावे के फोन में हमरे। इनका देखा। का देखा? और के यार जोन हमका देखी। रिचार्ज तोरे पास पैसा नहीं है? अरे यार नहीं, भैया से मांगत रहे यार, वो यार बमक गए यार, उठाए रहे हमका भाई, मारते हैं बहुत, हम भाग गए। इतने काम ना करबे तो का होई? काम करत पैसा मिले तो का? अरे यार, हो जा यार पैसवा। पैसा यार भाई हमरे लगे नहीं यार। अरे यार। गलत टाइम पे मांगा था पैसे तू। अरे यार, जा यार, हो तो। अरे यार, जानता है, कंपनियन वाले जो ना कहा थी 1 महीने के रिचार्ज है। और रात 28 दिन का। ओकरे बाद यार, मलवा के यार, हमका बतियाए के है। हाँ। अरे यार, अब रिचार्ज हो चुक गया हमार। एक जुगाड़ है। अरे भैया बताओ यार, कौन जुगाड़ है? बताओ यार, बताओ, बताओ, जल्दी बताओ यार भैया। निगम भाई यार, तू भीख मांग। निगम कभी भीख मांगेगा नहीं। बस अरे, जब भीख ना मांगबे, जा रो ऐसे। अरे यार, भिखिया मांगे बहुत शर्म लागत है यार। इनका देखा, पैसा चाहिए, इनका भीखियो न मांगिए। नहरिया पटरिया पे देखा था यार, तो का? हाँ यार, यो बात सही कहता। चले फिर वही मांग ली का? आज रिचार्ज करा बहुत जरूरी है। हाँ तो जा मांगा तू। अरे यार, हमरे सथवा चलता यार, तू मांगत रहता। अरे हम मांगत रहा यार, पैसे तो का जरूरत है हमका। हाँ यार, ये सही कहता। तो जा। ठीक है यार, मतलब चलता ना साथी। नहीं जा। ठीक है यार। भाई सुना। हाँ बतावा। जौन पाया ताई रतिया में लग चला आया वही अड्डवा पे। अरे यार, हमार आ गया यार, 200। नहीं यार, अरे रिचार्ज ना हो पाए यार हमार। मलवा से बतलात कैसे? रिचार्ज ना हो पाए। मांगते पैसा दे दे, नहीं देता है। पैसा मिले यार, ढेर मिले। ढेर मिले। हुआँ चली मांगी तो 50-70 रुपये ले होगी। चला ठीक है, देखत तो आई जाब, आई गया, जाब। हाँ। हाँ, हाँ। अरे यार, केहू हियाँ देखात नहीं है, कल से यहीं छाहर है। ये बैठ गया, ये मिले भी ढेर। अरे यार। अरे यार, अब गाड़ी आवत है यार, लागत है लोग दूर। ये चली बैठ गई। ये बैठ गई, निकल गया, तो गाड़ी मांगे। दे दे राम दिला दे राम, दे दे राम दिला दे राम, दे दे राम दिला दे, दे दे राम दिला दे राम, दे दे राम दिला दे राम। अरे यार, कोई मिलता नहीं है ना फिर। दे दे राम दिला दे राम, दे दे राम दिला दे राम, दे दे राम दिला दे राम। अरे यार, तू देखो ना, दे दे राम दिला दे राम, दे दे राम दिला दे राम। का करता हो हियाँ? का बा हो? खड़ा ही, कुछ ना, बस इसे खड़ा ही। का से खड़ा? ई का करता, देते राम दिला दे राम? अरे यार, बताई कुछ, बतौबे ना? हाँ, बतावा। हाँ? बतावा। बतौबे ना कुछ? ना बताओ यार। अरे यार, भीख मांगत है। भीख मांगत है? गड़िया वाला गवा हो कि नहीं मांगे, ऐसी कैसी आए? भूत आए कि नहीं देखा? अरे यार, यो बात सही कहा था। उन्हन देख ले तुमसे यार, हमका मान ला चीन्ह जाते तो कतो। का चीन्ह जाते? उनकी नहीं मांग पाए, हमें का भूत आए दे? अरे यार, कहा बात तो सही है। रख सारे, पागल आदमी, रख। अरे यार, हमें पागल, पागल तू है। तू पागल है। तू पागल है, हम तो भीख मांगत हैं। दे दे राम दिला दे राम, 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 दे दे राम दिला दे राम। अरे यार, लागत है ये गनवा तू देबा ना करे, हमका भीख लागत है, दूसर गाना ट्रेंडिंग करे के पड़ी। अल्लाह के नाम से दे बाबा, अल्लाह के नाम से दे बाबा, अल्लाह के नाम से दे बाबा। अरे निगमवा, हियाँ का करता हो? कुछ ना, बैठा ही, देखा नहीं है का कुछ। तो हम देखा थी कैसे बैठा है। तोरे भैया पूछत रहे हैं कहाँ गए, और वहाँ घरे से बिगड़ के आए हैं, यहाँ भीख मांगता है। अरे यार, बताई। हाँ। अरे यार, फोनवा में हमरे रिचार्ज चुक गा है। हाँ। और रिचार्जवा कराउ बहुत जरूरी है, और ना कराउ जाए तो बड़ा मजबूरी है, इतना ही, ये तो भीख मांगत है। माले से इतना बतिया के शौक लग गया है तोरे। अरे यार। मजबूरी के नाम से तू भीख मांगत है हियाँ? हाँ यार। चला भैया के लगे तो बताई तो काम। अरे नहीं यार। चल ताकि काट दी तो काम। अरे नहीं भाई। चल बे नहीं। अरे नहीं। चल, चल, चला। अरे नहीं। चल, चला। चला ना भाई, बुला के लाओ फिर। अरे नहीं यार। बुलाई। चला, चला। चला ना भाई, ये बोलवाए के तो भाई, ये काम करवाओ। अरे यार, चला। अरे यार, आ गए यार। भैया, ये भीख मांगत रहे इनका के रोड पे बैठे। अरे, कहा था, दे दे राम, दिला दे राम। नकिया कटा के बहाव होते तो रोडो का हम आते। बता दे ना। हाँ, बताओ तो। तो का अकेले मिले तो बताइए। का रे? कहा था, हाँ। अकेले मिले भीख मांगे तो का? मालिक बतिया भी ना भीख मांगे देने करे, रिचार्ज कराओ। के कहे तो भीख मांगेगा? के कही थी? परवीन। का कहे नहीं? हमका भीख मांग ले। परवीन का भी ना कहे, परवीन पैसा मांगत रहा का? हाँ। भीख मांगता? नहीं। भीख मांगता? नहीं। भीख मांगता? भीख मांगता? कहाँ मांगत रहे? ई रोड के बैठ के दे दे राम दिला दे राम कहत है। ई रोड पे बैठ बैठ कान फैला के सुबह सोवत रहे ने, इनके जगाए, हमके उठा बिस्तर से हटावा, बिस्तर से नहीं हटावत रहे ने। हाँ। ओकरे बाद कहा था हमका पैसे रिचार्ज करा का, सुबह सो उठा के रिचार्ज करावे क्या है? माले भी न बतिया भी न रिचार्ज भी न, यही से भीख मांगत है रोड पे। अच्छा? हाँ। तू बतिया से? ना, ए भैया, हम एकदम सीधा ही, जलेबी खान एकदम सीधा ही। जलेबी खान सीधा है तू? तो बहुत नहीं कहा, तू जिन बतिया है, हाँ? और परवीनो बतिया था? तो बतियावे करत का। मतलब परवीनो बतियात, उन्हों बतियात। तब उनसे कहेन, कहबो कहेन कि मेरा लड़की से बतिया खातिर जा भीख मांग ले। हाँ? तो ये कुछ पता लगाया ओकरे बारे में तो? ठीक है, पता लगाओ तो का करना है। पता लगाया तो? ये सब आजकल बहुत ज्यादा बिगड़ गया है, हाँ? हाँ। पता लगाया तो बताइए इनका सब जने के हम।